जेठानी पार्ट 4। अरे भैया, का हाल चाल है? अतना दिन कहाँ रहे हो? हाल चाल तो ठीक है भैया, अपने बताओ हाल चाल, का हाल चाल है तहार? कब आयो हो? कब आयो है? बहुत साल परदेस कमात हो। हाँ यार, कमाई थोड़ी गेन हा, कुछ काम रहा भैया, बलाए लीना तो पंजाब चला गएन हा। और यार बताओ, का हाल चाल है? अरे यार, तू तो गयो पंजाब मइहाँ कुर्ता पैजामा पहिरे लागे, हुएँ से लायो है का? हाँ भैया, हुएँ से ले आएन। हम सोचेन अब गर्मी आएगा, कुर्ता पैजामा गर्मी में सही रही ना, यही से ले आएन है। और भैया बताओ, और सब ठीक है? हाँ भैया, और ठीक है। और तोहरे हुआँ कैसा, पंजाब कैसा, पूरा फैमिली ठीक है ये? हाँ हाँ, पंजाब के तो पूरा फैमिली ठीक है। अरे यार, तोहरे भाई के का हाल होइगा है? हमरे भाई के? कौने भाई के? अरे यार, मनोज का देखेन बाटे, माजत धोवत बाटे, कपड़ा छांटत है, का बात है? कौनो दिक्कत वाली बात होइगा है का? अरे भैया, जब भौजाई के गुलाम बना है, तो उनके किस्मतिया में का लिखा रही? यह साड़ी धोती धोवे कहिया लिखा रही, और का लिखा रही? कहिन हम लीपित है, माजित धोइत बाटे, सैतित है, गोबर पानी पाथित है, भौजाई हमार एको काम नाई करत ही। कहिन भैया जाओ, नहीं तो कपड़ा धो के फैला दी, नहीं तो भौजी आ जइहें तो बोले लगिहें। बताओ ले हाल ई दिन होइगा इनका। हम बहुत रोकेन, लेकिन देखो फिर का करत है। हम कहेन धो ना करो। हम कहेन तू खाली आपन धोवा करो और दुनियादारी में ना बाझो, दुनियादारी से कौन मतलब है तुहैं? देखो भैया, जे जवन बोई तौने काटी। जब खुदे वह रद्दी बाटे तो दूसरे का करा जाए, हैं? उनका मेहरारू देखबे कि रहा कितना नीक के रही। का भा मेहररुआ कहिया? हमें तो लागत बाटे ना, उनके भौजाई से उनके कौनो चक्कर है यार। अपने मेहरारू के केउ कपड़ा लत्ता हाली नाई धोवत है तो का भौजाई के के धोई? कौनो बात है तब बोलते हो। बेटवा, तू हियाँ बैठा बाटे हो, तुहैं कहेन हई कि हाली आओ तो का करत रहे हो? काका पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और बेटवा, यह भैया लाही धोए रहा, तो ये लागत है हियाँ आए, तुहीं से बतवाए लागे आए। अरे बाबूजी, धोए लावा जाए, अब इनहीं आए गए, तब इन्हीं से बतवाए लागेन का करी संजय से नी। और काका, तबियत तबियत ठीक रहत है? हाँ हाँ, हमार तबियत तबियत ठीक रहत है। और बताओ लौंडे, कब आयो? और संजय, तहार बाबू बाबू ठीक है, सब केहू ठीक है? हाँ काका, सबे ठीक बाटे। अरे बाबूजी, जाने नाई, गए रहा मनोज किहाँ, मनोज साड़ी धोती धोत बाटे, बर्तन उर्तन माजत है, इन्हीं से रोत ओत रहे। काका, तोहार मनोज पटीदार तोहार का नाम है, का बात है? पटीदार के तोहरी स्थिति गिर गा, का बात है भाई? अरे भैया, तू कैसन बात करत हो? उन्हें हम नाई मानी जानित बाटे, हैं? उनके भौजैया नाई ही जौन मोटकनी, वही भौजैया के चक्कर में मनोजवा अपने मेहरारू कहिया मार मार के भगाई दिहिस ही। अब कपड़ा लत्ता धोए मना हुए जवन करे, हमसे दुनियादारी से नाई मतलब है। वही का सराप लागे ससुर, जौन धोत है ना, उन्हें ससुरो कहिया यह धोए छांटे का मिली। लेकिन काका, बिहावा तो तुही करायो रहा। हाँ, मानित है बिहावा हमहीं कराएन रहा। अरे यार, तुम्हें पता नाई है, मार डारत मार, समझो, लेकिन कहो भाग के आए कौनो मेर। वही मोटकी भौजैया के कहे में मनोज परा बाटे, और यही के कारण का बताई यार, तुसे कहत नाई बनत है। कौनो मेर जान बचाएन, ओकरे महतारी फोन करेन, बलायन, तब आई महतारी ओके लइके गई बिटिया का। सही संजय भैया, सही बाबूजी कहत बाटे। अगर हमरन सब जने ना होइत ना, तो मनोज वही दिन अपने मेहरारू का मारी डरते। वही दिन ही भैया, रात भर खाना नाई बना है। हाँ, संझा क चूल्हा नाई बरा है, रात भर हमरे किहाँ रही, फोन करवाएन है, उनके भैया आए हैं बिटिया के, उनका अम्मा आई ही, लइके गई ही, तब जाए के हमरे सबका जीव का शांति मिला है। यह सोचे क होइगा कि देखो बियाह गौन कराई दिहन, अब ये ससुरऊ, ये यही मेर के करत बाटे, इन्हें ऐसे करे के चाही। अच्छा, तब बहुत बड़ी बात होइ गया है। लागत बाटे कि उनके किहाँ मामला गंभीर चलत है। अरे भैया, बड़ी बात नाई, हंगामा होइ गया, हंगामा। समझ लियो, अभी का बताई। ए मनुआ, जब तोहरे अगवा रोत है नहीं, वही दिन आए, का कहत बाटे, "बाप पूत रख लियो, रख लियो हमरे मेहरारू का, तुहीं सब राखो, अब हम लई ना जाबे।" इतना बड़ा हमरे ऊपर लाछन लगावत रही मनोजवा, हैं? बताओ, इतना बड़ा ई हमरे सबके ऊपर ई अबजस लगावत रहा, इतना बड़ा आरोप लगावत रहा, इतना तो मूड खराब भा। बताओ, हमहीं बियाह कराएन और हमहीं कहिया कहत है, "बाप पूत रख लियो हमरे मेहरारू का।" ई मनोजवा कम नाई है। का पता काका, उन्हें शंका रहा होए मनोज का तो। संजय, अब दोबारा उल्टा बोल्यो ना, बता दीत है तुहैं। आए बाटे हमरे घरे और हमही के आगे नक्शा मारत बाटे हो। का पता शंका रहा है, ई रहा है, ऊ रहा। तू कम नाई हो। आपन दिमाग से बात करो, बता दीत है तुहैं, होश में रहो, दिमाग अच्छे बुद्धि से बात करा करो। अरे का बताई, अगर हमरेन सब ना होइत ना, तो मार डरते मार। लेकिन हम तो कहित है काका, उनके मेहरारू लाई दियो, मेहरारू लाई दियो, बेचारा रोवत है, तड़प तड़प के बनावत खात है, वही में ओकर भौजाई कुल गत किहा ही, का करबो? अच्छा, तू चाहत बाटे कि उनके मेहरारू का बलाए दिया जाए और देवर भौजाई मिलके अपने मेहरारू का मार काट दिए, तब तुहूँ के जेरा का तसल्ली मिली ना? तहर कहे मतलब ये तो है। अरे भैया, का बताई यार, बात करे लागो ना तो मने में बात करब दुश्वार करे रहत हैं। अरे बाप रे बाप, अबहीं गइन ना, कुछ देर पहिले आंधी घताई गई, एकदम आंधी होए आंधी। का भा काका, डेरात बाटे इनसे का? अरे हाँ भैया, आंधी तूफान से डर लगता है कि कहूँ उड़ाए न लइ जाए। हम तो डेराते हैं ना, तुहीं नाई डेरात हो चाहो, हमें तो भैया बड़ा डर लागत है। हे काका, हमें लागत है कि मनोज के भौजी के नौकरी उकरी कहूँ लाग गा है का? हाँ, अपने जिलवा के सीएम बन गई बाटे, यही से नहीं चक्कर आवे जाए परत है उन्हें। अरे, इतना रद्दी मेहरारू ही, दिन भर ये घरे, वही घरे, ई बाजार, ऊ बाजार, वही बियग टांगे सैंडल ला पहिन के दिन भर छुछुआई, यहलंग वहलंग, यहलंग वहलंग। जैसे कहत नहीं ना, आगे नाथ ना पीछे पगहा, तो आगे नाथ ना है ना पीछे पगहा है, कुल्ली साँड़ निहाय घूमत ही अलंग वहलंग। हाँ भाई, अब उन्हें काम वाम करे के पड़ते ना है, तो खाली घूमते टहरे रहत बाटी। उन्हें काम करे के होए तो होए कौनो परेशानी दिक्कत। अरे जानत नाई बाटेउ, ये मोट ही, पाँच रोटी से कम नाई खाते बाटी। इन्हें एको रोटी ना कम रहे के चाहिए, पाँच रोटी बनवइहैं तो पाँचे खइहैं। भाई, जस शरीरिया है तस रोटियो लागत है, इन्हें तो कम से कम 15 रोटी खाए के चाहिए, पाँच रोटी तब्बो कमे खात ही। अरे भैया, अब गई ही ना, देखो, अबे देखा करो, कहानी अबे शुरू होइ जाई। आए, मनो जो कपड़ा लत्ता ना धोए हुइहैं, काम ना करे हुइहैं, तो उनका मुड़े के बार बीन ली बार, इतना खतरनाक बाटी इनके भौजैया। अरे भैया, कैसन बात करत हो, इतना खतरनाक होइ गई भौजाई? और ई मनोज कैसन बाटे जौन भौजाई के कहा करत है ये? कुछ घंटे बाद। आज आवे तब आज इन्हें हम कड़ा जवाब दी। अपन लोअर टी शर्ट धोए डारेन बाटे, और उनका सारा कपड़ा वैसे धई दिहन, बर्तनो वैसे धई दिहन। अब जाइत बाटे आराम करबे। हाँ, उनसे कहूँ डेराइत है, भौजाई हुए तो अपना भरे की, हमें भरे के नाय। एक तो ये दहिजरी पूते सुनीलवा के घर के, आय, रस्ता चला भारू करे बाटे, आय, वो रस्ता आई जाइत बाटे तो हरदम कुल के आँख फूट रहत है, दीदा फूट रहत है, जैसे उनका कुल के हम कमाई खाइत है, नास कटे हरदम खुसुर फुसुर करा करत है ये। या इनके देखो, ये आपन लोअर टी शर्ट धोए के टांग दिहिनी, हमार धोती बर्तन अबही सब नलपा गांजा बाटे, ऐसी आए है ये नींद फरमावत बाटे। रुका रहो तब तुम्हें हम बताइत है। हे देवर जी, देवर, हे छोटकनू। का होय भौजी? कपड़वा धोए माई का? कपड़वा धोएन तो बाटे, कौन कपड़वा धोवे खाए? हम देखी तो बाटे अरगनी पे यहाँ लोअर टी शर्ट टांगा है, धोती हमार बर्तन सब नलपा गांजा है, कौन में धोए है? हाँ, हम आपन धोए लिहन बाटे, अब जहाँ तू रखे रही तहाँ तहार रखा बाटे। और हमार के धोई? हमार कपड़ा के धोई, बर्तनवा के माजी? तू आपन कपड़ा धोइबो, तू बर्तन मजबो, हम काहे माजी? अच्छा, हम आपन कपड़ा धोई, हम बर्तन माजी, और तू का करे हो, हैं? तुहे का हम कह के गए ना? तुहे का कह के गए ना? पहले ही बताओ हमें, तुहे तो कुछ कह के गए ना कि नहीं कह के गए ना? देखो भौजी, तू बताए गई रहा तो आपन कपड़ा तू धो, बर्तन तू माजो, हम कुल ना कह पाइब, हमहू इंसान होई, हमहू थक जाइत बाटे, समझियो? भौजी, कान खोल के सुन लियो, हमरे कपारे पे यहाँ ना ज्यादा चढ़े कोशिश ना करो, समझियो? हम कपारे पे यहाँ ना चढ़ित बाटे, हम जवन कहित है वतना भर सिर्फ करो, जवन काम कही वतना करो, हमें कपारे चढ़े कौनो जरूरत नहीं है। जवन करित बाटे भौजी, हम वतने करब, ओकरे अलावा हम कुछ न करब। समझ में आवा तोहरे कि नाही? ऐसे कैसे ना करबो? हैं? जवन तोहरे समझ में आई तवने तू करबो, जवन हम काम कहबे तवन तुहे करे के पड़ी। अपने मन का नाय हो तू कि अपने मन का हो? काहे भौजी, तू नाय कर सकत बाटी घर काम? नहीं, हम घर काम नाय कर सकित है। हम ना करब घर के काम तो ना करब, ना करब, ना करब। एक चक्कर नहीं, हजार चक्कर बताई दी कि हम ना करब, ना करब। अच्छा, तो तोहरे हाथे में यहाँ मेहंदी लाग बाटे, हैं? हमरे हाथे में मेहंदी लाग होए चाहे न लाग होए, हम काम ना करब, ना करब। और आजकल तहार जबान बहुत चले लाग बाटे, हैं? दिन पर दिन तहार जबान बढ़ते जात है, बढ़ते जात बाटे। हमें तो लागत बाटे कौनो दहिजार नाती, कौनो दहिजरे पूत तुहे सिखावत बाटे। अबही तक के तहार बोली नाई निकसत रहा 20-25 दिन से, ई तहार बोली निकराई लाग, हैं? भौजी, चुपाई मार के इज्जत से बात करो, रेरियाए के तो बोलेउ ना, समझियो? अगर रेरियाए के बोलियो ना, तो दुई चटकना लगाए खींच के जाबो, मुंह भर माटी खाबो, दुई घुमड़ैया खाबो, समझियो? दहिजरी पुताऊ नहीं के तहार एतना हिम्मत, तू हमें मरबो नास कटौ, रही जाओ, रही जाओ, तुम्हें हम बताई थे। रुक जाओ दहिजार के नाती, तू रुक जाओ, रुक जाओ, थाए काली माई भगवती माई उठाए लेके चल जाए, हम माई मरी हैं। अरे बापा रे बापा, अरे बापा रे बापा, ये का करी भौजी, मारे लागी। अरे दादा रे दादा। माई काली माई लेके चली जाए दहिजरी पुताऊ, तू हम माई मरबो, तहारी मजाल। भागत बाटे, देखी तो तू कहाँ तक के भागत बाटे। आ तो तुम्हें हम छोड़ब ना, आ तोहर हम करनी बनाई दियब, करनी, हैं? आओ, आओ मारो तब तुम्हें हम बताई थे, रुक जा, तू कहाँ भाग के जाबो? ए, तू अभी हमें जानते हो नाई बाटे, हैं? तहार तो मार मार मुंगरी के तहार हम कमर के हड्डी तोड़ देब, तहार खोपड़ी फाड़ डारब, खोपड़ी, समझो? ए चाचा बचाई लियो, चाचा बचाई लियो। रुक जा, तू दहिजरी पुताऊ नहीं का, रुका रहा, देखी तो तू कौन मेर भागत हो, देखी तो हम नाई भाग पाई तो बाटे, हैं? आई था, रुक जा, रुक जा, नास कटाऊ नहीं के। रुक जा, नास कटाऊ नहीं के, तू कहाँ भाग के जाबो, हैं? बहुत तू भागत बाटे, तहार ई मजाल कि तू भागो, आज तो तुहे मारिन डारब, जैसे तोहरे मेहरारू कहिया ई जीना दुश्वार करे रहन, वैसे तहारो जीना दुश्वार कर दिया बाए। अरे काका, तोहरे मनोज के आवाजिया कौन नियर आवत है, जैसे चिल्लात है? अरे भैया संजय, जे जौन नियर करी ते तौन नियर पइबे करी, हमसे सबसे का करे के भाई? मारा जात होइहैं, भौजाई के मार खात होइहैं और का। अरे जानत नाई हो, हम्मे सबका कहत रही कि हमरे मेहररुआ के राखे हो, पावे दियो मजा, भौजाई के चक्कर में इहाँ खूब पावे मजा। अरे काका बचाई लियो, अरे काका बचाई लियो। बचाई लियो काका, बचाई लियो। रुक जा, रुक जा, देखी था इन्हें कुल का कही था, इनके कुल के परछाई ना आवा करो, ना आवा करो, लेकिन तू मानत नाई हो। का हुआ था रे? हाँ? का हुआ था ते? ते का एकदम से नहीं, एकदम मेहरारू होई गई है कि एकदम राजा राना बनत हियो? रे रे तो ज्यादा करो ना। बुढ़ऊ, बताइ दीत बाटे, जबान संभार के बात करो। तू तो एकदम से नी दुर्गा माई, काली माई होइ गई है, हैं? चामुंडा बन गई है, चामुंडा। बताओ ले हाल, तू मरदे कमाए लागी है, हैं? बहुत मेहरारू बिटिया पतुआ देखेन, लेकिन तोहरे तरे तरे। जौने दिन तू चली होबो ना गाँव से विदा होइके, तवन गाँव धन्य होइ गए होई। वही गाँव के लोगन का ई जीव जुड़ाए गए होई कि गई भला ये घर से, हैं, एक ठो रद्दी बिटिया। भाषण तो तू दिहौ ना, समझो? हम भाषण सुने ना आएन बाटे, ना हम तोहरे मैटर में बोली, ना तू हमरे मैटर में बोलो, बताइ दीत है। नास कटाऊ नहीं के, तू भाग का, जने मुँह ना देखे, तौने शकल देखे परत है हम्मे, हैं? आज तू हमारे बिना छोड़ब नाई हम। अरे काका बचाइ लियो, अरे काका बचाइ लियो, बहुत मार मारत ही भौजइवा हमार। रुका रहा, देखी त कवन काका बचावत बाटे तुहैं, हैं? तुहैं खातिर के दानी खड़ा बाटे। रुक जा, हैं? बहुत बचाइन, बहुत किहिन, सब कुछ देखित है। खबरदार, अगर हाथ लगाइ दिहू ना, तो समझब ना कि पतुआ हुओ। यहीं पीट के बहाइ दिया, बताइ दीत है तुहैं। बदतमीजी पे एकदम उतरि आई है तू। बोले ना चाचा, बताइ दीत है तुहैं, समझो? ई हमरे देवर भौजाई का मैटर हुए, हम उन्हें मारी चाहे गरियाई। यस तोर हम चाचा, यस चाचा बताओ, ये तो हमें चाचा कहबे? बात नहीं मानत ही, ऊपर से चाचा कहत हियो। ऐसन चाचा हमरे 52 ठो बाटे, ऐसन चाचा जाए सरगे मइहाँ, हमें जरूरतो नहीं है। का होए लाग, का कचाहिन होए लाग, हमरे समझ में नहीं आवत है भाई, का होई गवा? कुछो ना मलकिन, कचाहिन कुछो नहीं रहा, हैं? ई रोज कचाहिन करे रहती। अब चली जाओ ऐसी से, नहीं है मुंगरिया छुअर कहीं ना, मुंगरी मुंगरी दिया, बताइ दीत है तुहैं, चली जाओ, भाग जाओ ऐसी से, दोबारा नजर आयो ना तू, हाँ। तू का करे उन्हें लुकवाए बाटे? तू हटो सामने से, हम उन्हें लेके जाई ऐसी से नहीं, हैं? तू काहे लुकवाए हो अपने पीछे? बताओ ई, काहे तू लुकवाओ भाई? कह दियो, ए सुनील, कह दियो, चली जा, ये बस चली जा हमरे द्वारे पर से, भाग यहाँ से, भाग, भाग। रद्दी मेहरारू पता नहीं कहाँ से आई गई बाटे तू, दलिद्दरिन नहीं का कुलच्छनी। अच्छा, चली जाओ, इज्जतिया संभार के मोटका दुलहिन, चली जाओ, बस बहुत होइगा तहार वाली, समझियो? बूढ़ा टूढ़ा, काहे चली जाई? काहे चली जाई, बताओ ई? उन्हें पठाओ पहले, तब हम जाबे। वही ना जइहैं लुच्चिन लफंगिन, पता नहीं कहाँ से लुच्ची मेहरारू, रद्दी मेहरारू, एकदम से नहीं, रद्दी एकदम पता नहीं कहाँ से आई गई ही बदमाश। ए बुढ़ऊ, बदतमीजी से बात करे ना, बदमाश तू हो, तहार बिटिया होई, तहार मेहरारू होई, हम बदमाश नाहीं बाटेन, समझो? जाई तो है, आवे नास कटाऊ आज घरे लौट के, तब इन्हें हम बताई, हम तो जाते बाटेन, हैं? तना नालायक मेहरारू पहली बार देखेन है हम, आय, ई जहाँ रहत रही होई, तहाँ एकदम से नी गाँव में यहाँ अंधेरे रहत रहा होई, और जहिया विदय भाई होई, तहिया अजोर होइगा होई, अजोर। पता नाहीं काहे घूम घुमाए के हमरन के आई झगड़ा करी, अतत गाँव बाटे और गाँव में यहाँ ई ना जाए पाई झगड़ा लड़ाई करे कि हाँ और गाँव में यहाँ चली जाई। अरे दादा रे, मार दीसी करिहैया पहिया काका, करिहैया ऐंठ गा बाट है, मुड़वा पिरात है काका। ससुरऊ नहीं कहे, हैं? मेहरा तो मेहरा, त मेहरा से भी गया गुजरा बाटिस, हैं? मेहरारू के मार खात बाटे ससुरऊ मर्द होई कहे तू, अतना तोहरे नाई है पावत कि हाँ, मेहरारू का तू लपवाटा मारी, अतना तो नीचे गिर गयो है। जे जे मेहरारू के कहा करत है, तेई गड्ढम गिरत है। एकदम से नी, तू लाज शरम मर्दे जात के नाम डुबो दियत हो नाम। हैं? तू मर्दे के नाम पर एकदम से कलंक हो, कलंक। तोरे यस नाई है तनको कि हाँ, मेहरारू भर एक तू नाई बाटे हो। हैं, एक से एक मेहरारू, एक से एक मर्द पड़ा बाटे, अब तू एकदम से मेहरारू से गए गुजरे हो, हैं? कौनो जरूरत नाई है हमरे द्वारे पर यहाँ आवे कहिया। का करे तू हलंगा भाग के आयो रहा? जाते वाले के बचावे वाले मनई और गाँव में नाई रहे, वहाँ ना जा पावत रहे, तुम्हें बचा लेते सबे। हे काका, तोहरे आगे हाथ जोड़ित बाटे काका, हम ना जाबे काका, नहीं हमें मोटकी भौजैया हमार मार डारी, मार डारी हमें, हम ना जाबे। भैया, भैया, हाथ गोड़ ना जोड़ो, समझो, वही दिन का दिन हमें भुलाए नाई गा बाटे। अतना हमरे पूते भतारे का गरियाइन और काका नाई कही डारिन, तू ही कहत रहे कि हाँ, हमरे मेहररुआ कहिया राखत बाटे, आय, मेहररुआ राखत रहे तब यहाँ का करे आवत हो? हमरे आदमी का हमरे बेटवा के ऊपर झूठा अपजस लगावत रहे हो, हाँ? उ दिना हम भुलाने नाई बाटे, एक महीना हो जाए चाहे 2 महीना, कबो ना भुलाबे हम। ए काका, हम भौजैया के डर के मारा आरोप लगावत रहेन काका, हमें माफ कर दियो काका। अब तो हमार जीवन एकदम से बेकार होइगा काका, बेकार हुअन जात बाटे। काका, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइगा बाटे। वही मोटकी भैंसिया का कहे मइहाँ, इनहू का बहुत जबान चलत रहा मनोजू का, अब पता चलत है जब लइका मुंगरी कूचत ही तब। अरे तब एकरे अखिया में वैसा में मोतियाबिंद होइगा रहा, मोतियाबिंद। अब एकरे देखाई लाग है। हम ना जाबे काका, हम ना जाबे, नहीं हमें मार डरिहैं, मार डरिहैं काका, हम बिल्कुल ना जाबे। का हो भैया, मनुआ तू ही कहत रहे हो ना, उन्हीं के कहे से नहीं अपने मेहरारू कहिया मार डरते हो, आज तुम्हें खुद मारत ही, अब पता चलत है ना। हम ना जानित भैया, हमें मार डारी, हम ना जाबे, हमरे बड़ा डर लागत है बस ये। हमरे तो ये समझ में ना आवत है कि हमरे खानदानवा में यहाँ इतना नालायक पैदा होइगा है, यहाँ हमरे शर्म लागत है, शर्म कि हमरे बड़े भाई के बेटवा हुए नास काटा भौजाई से मारा जात है। ससुरऊ मुँह लटकाए आदमी के पाए बाटे जनम, और मेहररुओ से भी बदतर बाटे ये, हैं? एक ठो वैश्या ही जो उहो दुनिया से लड़ जात ही, ई तो उहू से गवा गुजरा है ससुरी। ससुरऊ तो हिजड़ा होतेउ ना, तब्बो तहार इज्जत मान सम्मान होत। न मेहररुआ मइहाँ गिना जातेउ, न मर्दवा मइहाँ। थू है, थू तोरे पइहाँ, मर्दे के नाम पर कलंक ही ससुर। रे भौजाई का मारे कहेन तैसे हमें खेद लीस चाचा। मुंगरिया लइके दुई मुंगरी तो मुड़वा मारिस ही, पता नहीं फूटा कि बचा, बहुत पिरात है। इनके भौजी के बिहावा तू ही तो करायो रहा काका। अरे यार, हम का करें इनके भौजी बियाह कराएन ना, वो बिहावा इनके मामा कराइन हा मनोज का, हम थोड़ी ना कराएन ना, हम ऐसा मेहरारू का बियाह कराई देबे भला। इनके मामा का कहत रहे, बियाह ऐसन कराए दीत है कि धूप बत्ती अगरबत्ती लेके हरदम पूजा करी। देखो पूजा तो करत बाटी, अब कैसन पूजा करे के चाही? यही मेर पूजा होए के चाही। बहुत बढ़िया बियाह कराइन है इनके मामा। ससुरऊ मुँह बनाए बाटे, आय, जैसे कि एकदम से बानर घत मुँह चिदोरे, बस वैसे बनाए बाटे छछुंदर घत। ऐसे भौजाई के चक्कर में पड़ा रहे तब यार शकल बना है। अरे भैया, हमार मेहररुआ हमें छोड़ चली गए, हमार जिंदगिया नरक होई गई, एकरे पिछवा हमरे भौजी के हथवा है, का करी भैया? हे मनोज, हे, एक काम करो, यह लंगा पहले ससुर बैठे सी हमरे सामने आओ, ओते हुआ तो संजय भैया तू, एक काम करो, चुपाई मार के अपने ससुरारी फोन कर लियो, ठीक है? नाहीं चाचा, हमरे बस के बात नाहीं है, हमरे बड़ा डर लागत है चाचा, हम ना कइ पाई फोन वोन। कह लियो, खुदे वे डरात बाटे, तो फोन का करिहैं अपने ससुरारी? हाँ बुढ़ऊ, जब वो डराते बाटे अपने ससुरारी फोन करे कइहाँ, तब तुहें कौन जरूरी है भाई करे कइहाँ? वो अपन मेहरारू लावे चाहे न लावे। हे चाची, तोहरे आगे हाथ जोड़ी थे चाची, गोड़े गिर परी हम, नकुना रगड़ दी, एक बार हमार मेहरारू लाए दियो बस, एक बार लाए दियो चाची। हाँ, जब तोहर गर्ज लागत है तब चाची चाचा है, और नाहीं वो चाची चाचा का पाओ तो जिन दिन दिहाड़े मूड़ी काट लियो। अब चाची चाचा आए हैं, वही समैया हमरे बेटवा के ऊपर आरोप लगावत रहे तब चाची चाचा नाहीं रहे। कान पकड़ी तो बाटे, अब हमसे गलती ना होई, अब हमसे गलती ना होई। हाँ, अब तू यह कहबो, हमसे गलती ना होई, हमसे ई ना होई, हमसे ऊ ना होई, अब तू यह कहबो, और तुम्हें कुछ बचा नाहीं बाटे कि कुछ बचा हुए। अब आए है केस गलती मांगत बाटे बिलरियन घत, गलती मांगे आए बाटे। ए चाचा, अब हमरे केहू नाहीं बाटे, हमार परिवार फिर से बलाई दियो, हमार घर बस जाए चाचा। बिटिया का तो हम बलाई लेबे, उनका अम्मा भले रिसियाई गई ही, लेकिन हमार इतना इज्जत मान सम्मान वह सब करत है ना, और हमरे बाती कहिया ही, वह ई ना कहिए कि हाँ हम बिटिया ना पठाई, बिटिया तो पठाई दे हैं, लेकिन तई जैसे गिरगिट बदल जाथिस, हम कैसे विश्वास करी भाई कि वका फिर ना मरबो गरिएबो, ना कुछ कहबो। एक शर्त अगर मानो तो हम मेहरारू तहार आन दी। अरे भाई मनोज, तहार मुँह कैसे हो गई यार, जैसे तुम्हें लकवा मार दिहिस हुए। कैसन शर्त काका बताओ, कैसन शर्त? आज हम सब चीज माने के तैयार हन। तुहाँ अपने मेहरारू कइहाँ अलग लइके रहे के परी। इनके सबके बीच में यहाँ तुहाँ अपने मेहरारू लइके नाई रहे के है तो नाई रहे के है बस। अगर ई शर्त मंजूर होए तो बताओ। ए काका, अलग नाई कहो तो हम ई गउँवे छोड़ के चला जाई अपने मेहरारू लइके। 10-20 बीघा दूरी रहब, लेकिन मोटकी के साथे कबो न रहब अपने मेहरारू लइके हम। हम यहाँ न रहबे। अगर हम यहाँ रहबे तो हमरे मेहरारू के मार डारी, हमहू के मार डारी मोटकी। मोटकी काली के रूप होए, काली के रूप, चामुंडी होए, चामुंडी। हम न रहबे यहाँ। करे हिम्मत है कि तुम्हें भगाई दे हैं? तहार आधा हिस्सा है, खेते में है, घर में है, बगिया में है, सब जगह चावा चावा तहार आधा हिस्सा हुआ है, समझो? कैसे ले ले हैं, कैसे न रहाई दे हैं? अरे काका, काली के रूप हो जाई, जैसे हमार मेहरारू आई तैसे मोटकी काली के रूप धैली। वही जब काली के रूप धैले हैं, तब तू भैरव के रूप धैली हो, और का? भाई, लोहा लोहे से कटत है ना। एक काम करो, तू चार मनई बटुआ लियो, अपन हिस्सा ले लियो, अपने परिवार के साथे रहो, अपने भाई के बुला लियो फोन कई कई। चार मनई रहे, फैसला नीक प्रकार करबे करिहैं। का हो भैया मनोज, मेहररुआ के मारे खातिर शेर बना रहे हो, अब एकदम से नहीं गूंग होई गयो है, अब जिए नाई निकसत है, सदमा तो नाई लाग गा, हमें तो लागत है बाबूजी कोमा में तो नाई चला गया मनोज। दोनों भाई बंटवारा कर लियो, वह आपन बनवे खाए, तू आपन बनवा खाओ, चाहे सांझ ले सुख रोग खाओ, मन होए सब्जी भात खाओ, जौन मन होए तौन खाओ, लेकिन ई झमेला तो न रह जाई, वह आपन मोटका देखे, तू दुपरानी आपन देखो। मेहररुआ के मारे भरे शेर बना रहे, अब इन्हों पावत है। अब का चाही, पावत तो है। पता ना सीधी साधी हमार मेहरारू, लेकिन भौजाई के कहे मइहाँ मार मार के एकदम से वके हम हड्डी पसली तोड़ दिहन। हम एको काम हमार मेहरारू नाय करे देत रहे, खटिया पर खाना देत रहे खटिया पर। आज वही नतीजा भुगतित बाटे हम। मेहरारू का मार मार के वका मारी अधमरी बनाई दीन। वही दिन हमरे सब न होई तो मारिन डरते भौजाई कहे मा। अब भौजैया नाय कामे आवत ही कि भौजैया आरती धूप बत्ती लेके पूजा करे। अब मेहररुआ याद आवे लाग। और इनका बड़के भैया कैसे आई हैं? जब इन्हें अपने भौजाई के संहारे है तो कौन जरूरी है? आज हमार समय गिरा है भैया, तो का से का तोहरे सब जनी बोल जात बाटे हो। बोल लियो बच्चा, कहियो हमरो दिन आई, ऐसन बात नहीं है। बेटवा हमार कुछ नहीं बोलत बाटे, सुनील कहिया तू ही वही दिना बोलत रहे हो नाप सनाप। हैं? तब जब अगवा बोले हो तो पिछवा केहू छोड़ दी? केहू ना छोड़ी, बोलही परत है, चाहे जे हुए। मानित है हमार बेटवा बोल दी, तो तुम्हें बेकार लागत है कि मजा लियत है? आय? चारों तरफ पूरे गौवा में, या गौवा में नहीं, ये हलंग आसपास जितना गाँव है, सब गौवा में चुरत है भात निहाई कि हाँ, मनोजवा अपने भौजैया से फंसा है, मेहरारू मार के भगाई दीस। समझो, चौराहों पर जाओ, बैठो, देखो ही, अबे पता लग जाए जुरता है। अरे नाते बाते तक के गंधाई गवा, कहूँ बचा है कि कहूँ बचा हुए, सब जगह गंधाई गवा, कहूँ नहीं बचा है। सबे ये कहते हैं कि हाँ, फलाना अपने भौजी से फंसा है। कहते तो ये ससुर कहत है। अरे भाई, तहार पटीदार रहे काका, का बात है? मेहररुआ का मार भगाए दीन, भौजैया से फंसा है का? हम कहेन यार, हम थोड़ी उनके घर मा देखे जाइत है के के से फंसा है। अब भाई पटीदार हुए तब चाहे जौन कह लियो, तोहरन सबके नाते हमरो सबके बेइज्जती हुअत है, समझो? तुहू कहत हो आय काका, तुहू मजा खूब लियत बाटे, खूब मजा लइ लियो। हम नाय कहित है बेटवा, इही गौवा मा, इही गौवा मा चारों लंग से हुअत बाटे। हम थोड़ी कुछ कहा जाइत बाटे कि हम कुछ कहा जाइत हुए, आय? जे नाय कहत है, जब इही मेर चलिहे चाल तो सभे कही, एक गाँव नाई, 10 गाँव नाई, नात बात सब कही, इनके मुँह में सभे थूकी। कहाँ से का होइगा काका, हमरे कुछ समझ में नाई आवत है। का करी अब हम, कौने डगरी जाई, का करी? अच्छा, जब तोका इतना दिक्कत है, लगाओ फोन, हम बतवाई तोरे ससुरारी। लगाओ। कैसे लगाई काका, हमरे बड़ा डर लागत है। ससुर नहीं का, मुँह से उल्टा ना सुनो, चुप्पे फोनवा लगाए देने, झापड़े झापड़ मारब। हैं? पहले भौजाई कहा करत रहे तब नहीं जानत रहे हो, अब बेकार लागत है ससुर नहीं का। का बताई काका, कौने हिम्मतिया से करी, एक महीना होइगा फोनवा नाई करेन बाटे। बड़ा डर लागत है, मेहररुआ का बड़ा मार मारे रहन, का करी हम, हमरे बड़ा डर लागत है। सरवा हमार आएगा तो हमार एक्को हड्डी पसली तू छोड़ी ना। अरे यार लगाओ भाई, तुहू पता नहीं का करत हो, कितना डरात बाटे हो। मारत रहे तब नाई जानत रहे, अब डरात है। लियो काका फोनवा बतवाओ। हेलो, हेलो, हाँ भैया, हाँ हम लखीमपुर से बोलित है। नमस्ते बाबूजी। नमस्ते, नमस्ते। तहार अम्मा कहाँ है बेटवा? अम्मा हमार तो यहीं ही, फोनवा दी का? हाँ, हाँ, अपने अम्मा का फोनवा दियो। हेलो। हाँ भैया, का हाल चाल है? हाल चाल तो नाई ठीक बाटे। जब से दुल्हनिया गई ही, जब से आई है लेके गई है, तब से इनके मनोज के बहुत गत होए। अब का न इनके रोए रोवाई आवे, न हंसे हंसाई आवे, एकदम से नहीं ये बेकार होइ गए, समझ लियो बेकार। तब का करी भैया, जे जवन मेर करी ते तवन मेर पइबे करी। तो बतिया सही है, लेकिन ऐसाइत कपड़ा लत्ता माजब धोइब, सैंतब बहारब, गोबर पानी सब इनही करत बाटे। कुछ नाई बचा है कि कुछ बचा हुए, सब काम इनही का करे परत है। अब मना हुए करे, मना हुए ना करे, हमसे नाई मतलब है। जब हमरे बिटिया कहिया इतना दुख तकलीफ दियत रहे, तब नाई जानत रहे कि काल के दाई ई कुल करे के परी कि ना करे के परी। एक दिना आइन, अरे अबही आज के बात बताइत है, वह तो रोजे हुअत रहा, अब एका नाई जानित है, लेकिन आज इनके भौजैया खेदे रही हमरे दुअरवा, अतना मार मारिस, हमहिन सब जने आगे खड़ा भएने बचाएन है, तब बचे है, नहीं जैसे अपने देवरनिया के मार के भगाई दीस, मरवाई भगवाई दीस, ऐसे ही प्राण ले लियत। एक काम करती हो, हम ही कहित है कि अब इनका बड़ा गत है, अब इन्हें अपने गलती के पछतावा हुअत है, न इन्हें रोए रोवाई आवे, न हंसे हंसाई आवे। अब का करें ये, तो हमार कहे मतलब ये है कि तनी पठाई देती बिटिया के यहाँ। अब इनका हम बंटवारा कराए के अपन अलग हिस्सा हंसिया लइके नून रोटी कमाते खाते दोनों परानी अपने घर मा रहते अपन परिवार लइके। अब हम ना जानित बाटे, अब जवन होई तवन फैसला होई। अब का कही, आओ हमरे घरे पहले, तब हुआ बातचीत होई आने पठोए वाला। अब अइबे तो नाई है, ये बड़ा शर्मिंदगी महसूस हुअत है इन्हें, लेकिन अब कैसो न कैसो इन्हें लेके अइबे अब तोहरे खिया। शर्मिंदगी महसूस करे, मना हुआ जौन महसूस करे, जैसे करिन ही वैसे भोगबे करिहैं, हमें सबका का करे क है। ठीक है, इन्हें हम काल लेके आइत बाटे, आज तो बनाए बाटे छगड़ी घत मुँह, अब काल कैसो न कैसो लेके अइबे। अब देखो समधी जी, अब जैसे तू कहबो वैसे हम करब। अगर तू ना होते तो हमार बिटिया समझ लियो दुनिया में ना हुअत, एक महीना होइ जात ओका मरे। अब तू ही हमरे बिटिया के बचायो है, अब तोहरे हाथे फैसला नहीं बेकार होई। अब समधिन, ऐसन कौनो बात नाई है, हम बिहावा कराए रहेन तब अच्छा रहे, अब भौजाई के कहे में यहाँ पड़ गए तब बिटिया के तकलीफ दिए लागे। आए, अब हमार पूरा जिम्मेदारी है, कुछ ना होई वही। हम जहली रहल तहली बिटिया के देख रेख करब, और कौनो चिंता करे वाली बात ऐसन नाई है, ठीक है? अच्छा ठीक बाटे, हम बिहान लेके इन्हें आइत है। वैसे तो हम विदाई करब ना बाओ, बातचीत हुए पूरा, ओकरे बाद हार जीत हुए, अच्छा बुरा का फैसला हुए, चार मनई हमहू बटोरी, चार मनई तुहू लेके आओ, तब आगे जौन होई तौन देखा जाए। अच्छा ठीक है, रखित है। ठीक है, ठीक है, रखो। अब का करी, देखा थी मुँह बनाए है, अपनी घर कैसो न कैसो तो पतोहिया लवही के परी। अब आई इनका मुँह देखत बाटे, बाद में यहाँ बदल जाइए तो सारा अफजस तोहरे ऊपर आई। ठीक है, लबर लबर करो ना, आवे इनके मेहरारू चाहे ना आवे। लेकिन बाबूजी एक बात औरो है, हमरे सब चाही तो इनके मेहरारू आवे और ना चाही तो ना आवे। हमरे सब कहबे तब्बे विदाई हुई, भौजाई कहा तो खूब मानत रहे हो, भौजाई कामे ना आवत ही। बाबूजी, अतना देर होइगा, लाही ढोए, अब इन्हें ले चलो, लाही वाही ढोआवा जाए। चुप रहो भैया, जले पर केहू के नमक ना छिड़को। हे चाचा, आज हम कहाँ रहबे, कहाँ रहबे आज हम, कैसे कहाँ करबे? जाबे तो मोटकी हमें मार डारी, घर जाब तो। अरे यार मनोज भाई, तू काहे टेंशन लियत हो? हमरे छता खाली है, भुसहिल घर खाली बाटे, जम्मा मना होई तम्मन रहो। हे मलकिन, तनी आज इन्हों खीसा खाना वाना बनाई डारियो। हुआँ जइहें तो इनका जीव का सांसत हो जाई, सांसत। भौजैया इनके रहाई ना दी, तो एक काम करो, खाना वाना ही तनी बनवाई डारियो, हाँ? भाई तुम वहाँ था, आगे पीछे इनके भौजैया तहरे गत करी, समझे बुढ़ऊ? अरे जानत ना ही, अबे रात बिरात कहूँ जहर माहुर दई दिए खाना में यहाँ मिलाई के, आय? तो एक ठो और आफत फाट परी, आगा ले पीछा भारी हुअत बाटे। चलो ठीक बाटे, और का कुल सोचे के परत बाटे। काल के दाई खइया सोई जाई हमरे सबके जियरा का फिर। अच्छा हे बेटवा, जाओ घूम आओ खेते ओते, तनी तहरो जीव चहल पहल होइ जाए, ठीक है? हे मनोज भैया, चलो, यहाँ फ्री में खाए के ना मिली, मेहनत करे के पड़त है। का रे सुनीलवा, बौरान औरान हिस का? अब्बे मारब दुई झापड़ खींच के तुहैं, बोले तमीज नाई है। देखा तो काका, मजबूरी के फायदा हर केउ उठावत बाटे। अब मजबूरी के फायदा का, हैं? अब सोचित बाटे कि अब इतना रिक्वेस्ट करत है ये तो अंते करवाए दिया, अपन बनइहैं खइहैं, नहीं तो मोटकी मनोज का जिए ना दी, बिल्कुल भी ना जिए दी कि जिए दिए। अच्छा ठीक है काका, चलित है, काफी देर होइ गए तो ये बवाल में बाझ गए। भौजाई के चक्कर में ना पड़ा होते तो आज ई दिन ना देखे के पड़त, बढ़िया आराम से रहते। भाई तू कहा था बंटवारा करा दिया भाई, मोटकी का कम जानत बाटे? मोटकी इहे कही कि हाँ जाओ उन्हीं केरे में हिस्सा लियो, उन्हीं केरे में करो, ऊ करो, दुनिया के नौटंकी करी, कम नाई ही ऊ मोटकी, समझियो? हिस्सा कैसे न देहे ससुर? हियाँ कोर्ट कचहरी हिस्सा देवाई भाई में यहाँ, और हिस्सा न देहे, उनका ई मजाल कि वो हिस्सा न दिए। अतना नाई राजनी चलत है कि हाँ हिस्सा न देहे, भाई भाई हिस्सा के खाई लियत है। दूसरे दिन। काका, कहित बाटे कि कब चलबो ससुररिया? कहत रहो चले कहिया, कलिया तो बातचीत करा गए रहा। थोड़े काम है, आ जाए जो सुनील कहिया, चौराहा पे यहाँ जाइत है, चौराहा पे ओलैया तू गाँव परत है, गाँव में थोड़े काम है, जाइत बाटे सुनील का लेके जाइत है, तब वही बेला से चला जाई। एहलन सुबेरे भाई सभी अपने अपने काम में बूते में बाधा रहत बाटे, तो का पता केउ मिले, का पता केउ ना मिले, तो तू टेंशन ना लियो बिल्कुल भी। हम कैसो ना कैसो तोहर मामला सलटाए देबै, तू टेंशन ना लियो। दुलहिन का तो हम समझाए देबै, लेकिन हुआँ तुहैं फदिल्ला कुछ बोले के नाई है कि कुछ बोले के बाटे, ठीक है? नाई काका, हम का करे बोलबै, जवन तुहैं बोले के होई तवन बोले, हम कुछ ना बोलब, हमें बोले के जरूरत नाई है। अब काका साहब, सारा जिम्मेदारी हम तोहरे हाथे में सौंपित बाटे, और हमें अब तोहरे होते हुए हमें कौनो चीज के डर नाई बाटे। तू ही ना होते काका तो समझ लियो आज हमरो जान चला जात। बेटवा, कान खोल सुन लियो, अगर हमरे कहे के मुताबिक चलबो तो तोहार जीवन सुखी रही, हमेशा तरक्की पइहाँ जाबो। अगर तू मोटकी के कहे में चलेउ ना बच्चा हमार, तो तोहार जीवन बर्बाद रही, बर्बाद। न घर के रह जाबो, न घाट के रह जाबो, कहूँ के रह जाबो ना तू। अब काका कौन मेर बर्बाद होबे, बर्बाद तो होइ गएन है। एक महीना से नहीं है तो हुअत है नाटक, अब कौनो मेर और बर्बाद होब? कमाए कमाए दियत रह्यो, हाँ, सारा पगार ठूस ठूस धरत रही, ऊपर से नहीं मेहरारू तोहार काम करत रही। ओका अगर हजारों 2000 दिहा होते तो उ सोचत कि हाँ भला मनसेधुआ हमार हमरे बारे में सोचत रहा, तब तुम्हें भौजाई नजर आवत रही। कैसे जाबो आज इनके मनोज के ससुररिया? हाँ, हाँ, जाबे तो हइये है। तो जाए के तो सौकेरे चला जाओ, कौने जून जाबो? सुनील बेटवा गए है, आ जाए दियो, थोड़े कमवा है चौराहवा पे यहाँ, उ कमवा करके तब वही बेला से नहीं जाबे। अबही सभी अपने अपने काम में यहाँ बिजी होई हैं, तो अबही गए कौन फायदा है? अबही लाही वाही पीटे के रहा, सोची थे लेहवा पीट के धई दी, तब जाई, 2 घंटा लागी, वका हुमुक दिया जाते। लाही सरसों ना बाझो वाझो, पेड़ की लाही हुए, पीट जाई रात बिरात। जौन काम अर्झा है वका जाओ करवाओ, नहीं काल के दाई फिर दिक्कत हुए लागे। अच्छा ठीक है, सुनील का आ जाए दो, सुनील अइहैं तबे तो जाबे, हमें दुइ जने कहाँ जाबे, सुनील रहिहैं तो ठीक रही। अच्छा ठीक बाटे, तब नहा वहा चाय वाय तो पी लियो, नहा खा लियो। अब भैया तुम्हें तो सब कुछ पता ही बाटे, सब कुछ जनते हो, मन बतावे तो है ना कुछ कि हाँ कुछ बतावे के होए, नान भरे बच्चा तो है ना तू। अब एक चीज है काका, जवन वह पढ़ावत गई हम पढ़त गयन। हाँ, जवन वह पढ़ाइन तवन तू पढ़त गयो। अच्छा बुरा नीक बेकार कुछ सोचबे नाहीं किहो कि हाँ आवे वाले जीवन काल मा हमरे लिए अच्छा है कि बेकार है, का है का नाई है, यका कुल के तुम्हें ज्ञान नाई है ना। हमरे ज्यादा टेंशन यह बात के है काका कि जैसे हमार भौजाई सिखावत गई वैसे हम सिखत गयन। ऐसन तो नाई हमरे ऊपर कहूँ भूत प्रेत के कोनो साया कराई दीन होए कि हाँ देवरवा हमार हमरे कहा माने। यह बताओ, हमार मेहरारू का हम खुदे नाई माने जानी, आए, और हमार मेहरारू कितना काम करत रही, हमें खरती कितना बेचारी दिन रात मेहनत करे, कितना करत रही उ। अपने मेहरारू कहा मनबे ना करी, वका खाली मारी पीटी, और हमार भलाई हमार मेहरारू करत रही, भौजाई तो हमार खाली हमें हमार घर बिगड़वाए दिहिस। हम सोची कि हमरे साथे का हुअत है, हमार भौजाई काहे हमरे साथे ऐसे करत ही। जब वही दिन संजय आए पंजाब से हमें समझावे लागे, तब चाचा हमार दिमाग खुला कि हाँ सही बात कहत बाटे संजय। हम अपने जिंदगी के साथे काका बहुत गलत किहन, बहुत। होइ सकत है कि हमरे गलती का भगवानो न माफ करें। तू ई नाई दिमाग लगायो कि वह हमार पत्नी हुए, जेकरे साथे हम सात फेरा लिहा हन, सात जन्मों के कसम खाए हन, सात वचन लिहा बाटेन। अगर उनके साथ हम न निभाई, वह हमार साथ न निभइहैं, तब के निभाई? भौजाई तहार साथ निभइहैं? जैसन ऐसन भौजाई ना लूट लूट के खाए वाली भौजाई हुए। अच्छा बेटवा, एक बात सुनो हमार, अगर मान लियो तहार भौजाई नीक होती, मान लियो देवरानी जेठानी में सबसे झगड़ा हुअत है, तहार भौजाई जो नीक होती, सरियारी होती, तो तुमसे काम करौती, तुमसे झाड़ू लगवौती, बर्तन मजवौती, पोछा लगवौती, लिपवौती, कपड़ा धोवौती, साया तक धोवा जा रही है। ई काम अच्छे संस्कार वाली बहू बेटी अपने देवर, अपने पति से ना करइहैं। हाँ, मानित है, जीवन साथी पति हुअत है। अगर मुसीबत में, दुखे बीमारे में पति पत्नी के कपड़ा धोवत है तो ई गलत नाई है। अगर पत्नी सही सलामत ही, अच्छी ही, हष्ट पुष्ट ही, अगर पति काम करे तो ई गलत बात है। उन्हें तो ई कहे भरे के रहा कि अच्छा भैया, तू जात हो कामे पे, यहाँ जाओ, हम तुम्हें टाइम टेबल से नहीं खाना वाना बनाए के दीत बाटे, और जय दिन गई ही तहार दुल्हन नैहरे रहत ही, रहाई दियो, खाना हम बनाए दियबे करब, अपन कमाओ, अपन मेहरारू लड़का ले आयो हैं। जब नीक होती तो वो ई कहती, तुमसे मजोती धोती और ई कुल ना करवोती। मेहरारू के धर्म ना होए कि मर्दे से नी साड़ी कपड़ा, लुगा लत्ता धोआवे। वही मेहरारू हुए, ऐसे उन्हें करे के चाहिए? नागिन से भी बेहतर बाटी तहार भौजाई जौन मेर ही। अब का बताई काका तुमसे, जब से हमार मलकिन गई ही झगड़ा भा है, समझ लियो ई जबरदस्ती हमसे काम भौजी करावत ही, कम सब काम कही हैं। छोटकनू ई सीख लियो, छोटकनू ऊ सीख लियो। अरे भाई, हमें कौन जरूरी है भाई सिखावे का? तू का जानत ही तो अपना जाने रहो, कौन जरूरी है कि तू हमें सिखाओ? अच्छा, जब से तहार मेहररुआ गई तब से तो काम सिखावत ही कि ई करो ऊ करो। काम के काम काका, कहाँ ई खाना बनाओ, दल भरी पूरी कैसे बनावा जात है, रसिया और कैसे बनावा जात है। कहे लागिन कि चलो तोहे ठोकवा और सोहरा बनावे के सिखाई दी। आषाढ़ महीना बनाए बनाए तू दिहो, हम आराम से बैठ के खाबे। ई तमाशा देखो। छोटकनू, चलो खाना खा लियो, बनाए हन। कहिया से नहीं है काका खिया हो, घरे नाई गए हो कि जाई घरे देखी खाना पीना खाई ले। नाई भौजी, हम खाना ना खाबे, हमरे नाई भूख है। कोहो देवर, आपन कमवा तो तुहे काटे दौड़त है, और ये नौकर घर खटावत बाटे, कलिए से देखित है, 2 बीघा का सरसों ढोवाई डारिन ही, ऊ तुहे कहत करत नीक लागत है, हैं? अपने घर कमवा तुहे बेकार लागत है। हम नौकर घत नाई काम करित है, ठीक है भौजी? का कहत है नौकर घत नाई करित है, तब तू हियाँ मालिक बना बाटे, हैं? मालिक बन के काम करत है का? जितना हम चाचा के यहाँ खाइत है, उतना हम काम करित बाटे, ठीक है? और हम नौकर घत यहाँ काम नाई करित है कि नौकर घत काम करित है। हमें पता है कितना खवाई दियत बाटे। जानी था देसी घी तुम्हें पियावत है, दूध माठा पियावत है हरदम लिहा। चुप्पे रहियो, तुहसे तो हम निगा रखित है, समझियो? इनसे पूछ लियो, कैसे राखित है, कैसे नाई राखित बाटे, ये खुदे बखान करी हैं। देखी था तू कई दिन रखे रहत बाटे हो। हाँ, देखी था, बहुत दाता धर्मी देखे ने, बस तू ही बचे है। दाता धर्मी वाला बात नाई बाटे, ऐसा देखा करबो, इनका मेहरारू आन लाइब और हिस्सा बंटवाई देब, हिस्सा आधे में तू रहबो, आधे में ये मियाँ बीबी रही हैं। जौन पसर पसर के रहत ही ना फैलहरा पाए ही हो, तहार फैलहरा वैलहरा चली वाली ना, समझियो? वह कमाई हैं, अब अलगे रही हैं अपन परिवार लइके, और तू अपन लइके अलगे रहियो। ई फिर का होए लग बाबूजी, इन्हें हियाँ के बुलावा रहा? तू तो सोचते ही बाटे हो, भाई भाई अलग होई जाए, हाँ, बंटवारा होई जाए। तू देख नाई सकत हो भाई भाई का प्यार ना, वही तू चाहत हो। तू हियाँ के बुलावा रहा भाई, हमरे द्वारे तू का करे आई है? का करे आई हमरे द्वारे? मनवत रहे जब इनके मन कहा तब जाते, नहीं तू ना होती हो। हमरे घर के परिवार जब हियाँ है तो हम आई, अपने छोटकनू का हम बुलावे आए हैं, एक चक्कर नहीं 10 चक्कर बुलावे आए। तुहे नीक लागे तो ठीक है और ना नीक लागे तो कौनो बतिये नाई है। हाँ, एक जने साँड़ घत घूमत बाटे, ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का। ज्यादा बोले ना, बताए दीत बाटे, समझियो? तोरे खेते में चरे ना गए ना, जौन कहा थी कि हाँ साँड़ घत घूमत बाटे, और ना एको दिन खवाए दियो, साँड़ वाँड़ तो निहारे हो ना। हाँ, अपना जैसे बाटी हाथी घत वैसे जानत हियो। अपने लड़का से काम नाई करवावत है, साँड़ घत घुमवावत बाटे, और हमरे देवर से नी खटवावत बाटे, खूब खटवाए ले जी लगाए के। भौजी, तू तो बोलो ना, बताए दीत है, बीच में तू बोलो ना। ना हमें खाए खाए, ना खवावे खाए, जाओ अपन बनाओ, खाओ, खवाओ, जेकर खवावे खोए। ना हमें कौनो काम करे खाए, ना हम कुछ ना जानी थे। जाओ तू अपन जौन तुम्हें बिलगाए तवन तू करो, और दुनियादारी में ना बाझो। ये तो हिस्सा देवावत बाटे, हिस्सा तोहरे में है ना। हाँ तो हिस्सा तो लेबे करब, का हमार हिस्सा नाई हुआ था? दुई भाई हैं तो आधा तहार हुआ था, आधा हमार हुआ था बाटे, समझियो? दोस्तों, अत्याचारी जेठानी पार्ट 5 आपको कल देखने के लिए मिलेगा। दोस्तों, आपको पार्ट 5 देखना है तो कमेंट में ज़रूर बताइएगा आप सब लोग। और दोस्तों, आप लोग इस वीडियो पे ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दीजिए। आपको सुबह 6 बजे डेली आपको वीडियो देखने के लिए मिलेगा। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, आप हमारे चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब कर लीजिए, लाइक करिए, शेयर करिए और प्यारा प्यारा कमेंट करिए कमेंट बॉक्स में। पार्ट 5 में मिलेंगे दोस्तों।